पकड़ो भैया, धनुषिया तिरिया तो इका नपुंसक कही। सुग्रीव, तू हमारे गाड़ी में डंडा नाहीं बाटू। मैं एको मिनट के बैठा नहीं दिया तो मच्छर खा लिया बाटू। भैया! का है यार, आराम से ना बोल पावत हो, पूरा कान के पर्दे फाड़ डारे हो। भैया। अरे हमार लक्ष्मण, बताओ यार, का भा? भैया, अब ना हम चल पाउब, हमार गोड़े के पसीना मूड़े पर आ गया बा। तब का मार कहा जाते हो, हमहू चलबे तोरे साथे, हमहू चलबे तोरे साथे। तो का भैया, तू हमें जंगले जंगले रगड़बा? भरत भैया के लगे फोन मिलावा, कुन हेरवा में। का राजू, ऐसे करबो अब? तो का करी? यार चलो हेरवा लीन जाए, नहीं बहुत बेइज्जती होए चला जाए तो, नहीं कहिहैं मेहरारू जंगले में छोड़ी आए। तो भाई हम तो आए पछताई। पता ना कहाँ चली गई, पूरा मूड खराब कर दी, बहुत तेज हमरे प्यास लागी है। हा, हा, वह दुइ ठवार आवत है, उनका आज कच्चा चबाए डारब। हा, हा, हा। सीते। भौजी। सीते। भौजी। सीते। भौजी। कौन है इस रहता है? I am तरुआई राक्षस। तरुआई राक्षस, वो साले की राक्षस के नाम पर कलंक है। पकड़ो भैया, धनुषिया तिरिया तो इका नपुंसक कही। पता नहीं सुग्रीवा कहाँ बजा दे बाटे। चलो ऑर्केस्ट्रा वाला वीडियो देखा जाए। ऑर्केस्ट्रा वाला वीडियो। और दूसरा का, बाकी कुछ। कहाँ तू सारे हमें मारे हो है? हमें मारे कहाँ? लगाई तहन दादा, लगाई तहन। अच्छा, बैठो, बैठो, बैठो। उठाइए ना। अरे, सुग्रीव फोन आ गया। सुग्रीव, तू हमारे गाड़ी में डंडा नाहीं बाटू। मैं एको मिनट के बैठा नहीं दिया तो हम मच्छर खा लियत बाटी। अच्छा, चलता हूँ सुग्रीव, ये रहता हम। चल हटो। का सीता, ठीक ही हो? बदतमीज कुत्ता। आ जाओ ना, बस 100 नंबर बुला दियो। यहाँ 100 नंबर भी होते लंका में हमरे। हनुमान ले हैं उड़ाई के। सीता, हमरो इच्छा पूरी कर दियो। मान लियो हमरो बतिया, हमरो इच्छा पूरी कर दियो। अबे, ई का सुना दियो बस। सीता, मान लियो हमार बात, नहीं हमसे बुरा केउ होए ना। हे रावण, सिया हो। अरे यार, रुको, अब बताई क्या।